अरे रहाय दे दुलहिन, रहाय दे, और केतना हमार तै सेवा करबे? ए अम्मा, और केतना पतोह के तू आराम देबू? हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा। लाओ अकया गोड़वा देउ, दबाई देई। ए दुलहिन, अबहीं जब तक जांगर बाय हमरे, नहियो गोड़वा दबैबू तो चल जाई। जब हम और बुढ़ाई जाई तब के तब देखा जाई। ए अम्मा, केतना दिन से बहिनी आइन ना, आवे आवे लगाए हिन, काहे न बोलाए लेती उन्हें? देख दुलहिनिया, फालतू के बात तो हमसे किहा ना कर, यही मारे तोरे लगा जल्दी हम नाय बैठित। बिट्टी के बोलावे का बा? बियाह शादी कइ दिए, गौना दौना कइ दिए, अपने घरे दुआरे पड़ी रहत, खराबी का बा? हम तो भौजाई ठहरे अम्मा, तू तो महतारी है ना, तू तो अपने बिटिया के बोलाइ सकत हियो। महतारी है तो का भय, बियाह शादी कइ दिए, अपने ससुरे पड़ी रहे कि दौड़ दौड़ के नैहरा आए के रही? ई का कहत हियो अम्मा? बहिनी के बियाह शादी कइ दियो तो का बहिनी से रिश्ता खतम कइ देबू माई बिटिया के? बहिनी से तू कौनो मतलब नाय रखबू? एतना जान रखो दुलहिन, कुंवारिया तक माई बिटिया के रिश्ता रहत है। जब बियाह शादी होइ जात है, रिश्ता धीरे धीरे खतम होइ जात है, कम होइ जात है, तब पतोह और सास के माई बिटिया के रिश्ता रहत है। जाए दो अम्मा, ऐसे बहिनी ससुररिया मारिए गरियाई जाथिन, कम से कम तोहरे लगा अइहैं, अपने मन के बतिया तुहसे कहिहैं। अरे बिटिया, आपन दुख सुख महतारी से नाय कहा जाई त केसे कहा जाई? जैसन बिट्टी के सहुरवा बा, वैसे तो लतियाई जइबे करिहैं। एकरे पहिले नंदोई बहिनी के केतना मारे गरियाए रहिन है। दूसर महतारी होते त अपने बिटिवे के सपोर्ट लेते, और तू कहत है जैसन सहुरवा बा वैसे लतियाई गरियाई जाई। ए दुलहिन, बिट्टी के ससुररिये में रहे दे तो अच्छा है, आ दौड़ दौड़ के हम नैहरवा में बोलाए लेब ना त कहियो सुधरबे नाय करी, अउर लतियाई मारी जाई। बिट्टी के ई कउन आदत है कि मरद मेहरारू में तनी से झगड़ा होई त दौड़ के नैहरे चली अइहैं। बिट्टी के बतिया तो हमरे समनवा नहिये किहा करो दुलहिन। तू जाओ यहाँ से, जाओ, जाके आराम करो, हमार गोड़ ओड़ नाय मीजे के बा। ए अम्मा, अगर भौजाई ऐसे ननद के कहत, मनई कही भाई भौजाई है, ननद के देखी ना सकतीन, आ तू महतारी होए के ऐसे कहत हयू? दुलहिन हो, तू हमरे बिटिवा के गरियैबो मरबो करबू ना, तबो हम तुहे कुछ बोले नाय जाइब और ना मने पे लेब। जानी थे कि हमार बिटिवा कैसन बा। जिंदगी भर अगर हम बिटिवा के देखिब तो पतोहिया कब देखिब? आज तू ऐसन कहत है ना, बिहान के तुहू बदल जाइबू। यह ना कहबू कि हरदम अपने बिटिवा के लेके पड़ी रहतिन, पतोहिया के देखबे नाय करतिन। ए अम्मा, बोलाए लेतू ना बहिनी के, इतना गुस्सा करब ठीक ना है महतारी के लिए। तू जाओ यहाँ से, उठो, ज्यादा हमार दिमाग ना चाटो, जाके अपन काम काज करो। ए बहिनी, तनी जल्दी जल्दी चलो, का टुकुर टुकुर चलत है? ए भौजी, और केतना दूर बाय हो तोहार नैहरवा? बस तनिए से दूर रह गए बहिनी, जल्दी जल्दी चलो तब न पहुँचिब अपने नैहरवा। तब रिक्शवा से काहे चौराहवे पे उतर गए भौजी? घरा तक रिक्शवा से नहीं चल के आ सकत रही हुए? चला चला तो मोर गोड़वे पिराए लाग भौजी। देखत नाय हो बहिनी कि रहिया कैसन उबड़ खाबड़ बा। कौनो रिक्शवा वाले यहाँ तक आई नाय चाहतिन, यही लिए ना चौराहवे पे उतर जाए के होत है। ए भौजी, अपने नैहरवा तो लिया के चलत है तू, कहीं तोहार माई कुछ कहे वहे ना? तू बहिनी ना गजब के बाटियो, काहे के हमार माई कुछ कहबे करिहैं? हम नैहरवा आ सकित है, अपने ननद के लेके कहियो ना आ सकित? और ऐसहू तो बहिनी हमार भौजाई तो बटबे किहिन, हमार भौजाई एकदम गऊ हइन गऊ। जेतना हमार माई हमें नाय मनतिन, उससे ज्यादा हमार भौजाई मानत हिन। लेव बहिनी, बेगिया लेके तू कुछ दूर चलो। अरे बहिनी, बिना बताए चली आए, कह दिए होते तो हमहीं तोका ले चला आइत। का करी भैया, ढेर दिन होइ गए आए ना, नैहर के बहुत याद आवत रहा है। अब हम अकेलवे कहाँ आए, अपने ननदियो के लेके आए। जानत है बहिनी, ये हमार भैया हैं, भैया भौजी हमें बहुत मानत हिन। और बहिनी, तोहरे ससुररिया में सब भले हइन? का भले हइन भैया, अगर सब भले रहतिन तो का करे हम नैहरवा में आइत? यह एक ठो हमार ननदिये बाटिन जौन सब समय हमार साथ दिहा करत हिन, बाकी और घर में केहू ना हमें देखत। यही मारे तो भैया एनहू के लेके चली आए, तनी एहू घूम टहल लेइहैं, एनहू के जेरा आन होइ जाई। नाही नाही बहिनी, बहुत बढ़िया कियो। तोहार ननद हमरे बहिन के इतना जब मानत हिन, बहिनी तुसे ज्यादा तोहरे ननद के हम मानिब, काहे कि उहो तो हमार बहिनिये लगिहैं। चलो बहिनी घरा चलो, तोहार भौजी तोहरे लोग के देखिहैं ना तो देख के बहुत खुश हो जइहैं। लाओ हमें बेगिया दे दो, बेगिया लेके हम चलत हई। भौजी तो खुश होइबे करिहैं बहिनी, लेकिन माई नाय खुश होइहैं। माई, ए माई, देख रे के आए बा। हाँ? माई रे, तनी बहिनी के बेगिया धइ के भीतरा आओ तो, हम जाई तब तक खेतवा से घूम के आवत हई। उतना दूर से बेगिया लइके तै आ सकत है, त का भीतरा नाय धइ सकते? जाए के भीतरा रख के आओ। गोड़ लागत है माई। हाँ, खुश रहो, खुश रहो। हम जेतना ही मुसीबत से दूर भागे चाहित है, ओतना ही मुसीबत आके हमरे मुड़वा बैठ जात है। ई कैसन बतिया करत है माई तैं? हमरे आए से तोका का कौनो तकलीफ होइ जात है का? नाही, तकलीफ कौन चीज के बा? सतुआ खाइब तो सतुआ खियाइब, नोन भात खाइब तो नोन भात खाइब। तकलीफ कौन चीज के रही हमें तोहरे आए से? जौन हम लोग खाइब उहे तुहू लोग का खियाइब। अपना तो अइबे किहू, साथ में अपने ननदियो के लिया के चली आयु। तेहमे का होइ गए रे माई? आवत रहे सोचे अपने ननदियो के ले चल के अपने नैहरवा में घुमाए टहराए देब। आए तो आए है, लेकिन जौन घर में बना रही उहे उन्हें खाए के पड़ी। ई ना कि तोहार ननद आए हैं तो अपने लोग खाई रोटी सब्जी, उनके लिए पूरी पकवान बनावे जाई। जौन सब केहू खइहे उहे उन्हों खइहे। जाओ बहिनी, तू भीतरा जाओ, तनी हम माई से बोल बतियाए के तब आवत हई। हाँ बहिनी, तू भीतरा जाओ। का रे माई, ते हमरे ननदिया के समनवा ऐसे कहत हे? अबहिन तो हम मारिए गरियाई जात है, अब तनो मरवइबे का? सयान लड़की का बतिया समझत नाय बा, यहाँ कुछ नाय बोलत बा, उहाँ तो बोलबे करी। यही मारे ना ओका लइके आई है, अकेलवे नाय आ सकी रही, और दुइ चार लड़की के लेके चली आए होती। एक मुसीबत तय रहबे की, दूसरा और लेके चली आए। हमें पता रहा होते माई कि हमरे ननदिया के आए तू इतना ऐंठ के बोलबू, तो उन्हें हम लेके अइबे न करित। देख बिट्टी, कौनो माई अपने बिटिया के देख के इतना गुस्साते ना है, लेकिन तै इतना अत कह दिए है ना कि हमें गुस्साए के पड़त है। जब तै अइबे तब कहिबे, "ई नाय खाइब, ऊ नाय खाइब।" जौन घर में सब केहू खाई, उहे तहू न खइबे कि तोर भौजैया तोरे लिए अलगे से बनावे खियावे जाई। तब इतना मुँहा टेढ़ कइके काहे बोलत हे माई? अब आए है, जाए के चुपचाप से हाथ गोड़ धोए के खनवा अपने भौजैया के संगे मिल के बनवाए ले। हमार पतोहिया उतना अकेले खाना नाय बनाए पाई। जा, का टुकुर टुकुर ताकत है? जात है, जात है, पता ही नाय चलत बा कि अपने नैहरे आए है कि और केहू घर में आए है। पता नहीं कैसे बिना बताए चली आए। अब तो कुछ ना कुछ घर में खर्चा करवइबे करी। जात है, पतोहिया से मना कइ देब, जब तक बिट्टी घर से चली ना जाई तब तक कोनो बढ़िया खाना ना बनाई। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, तू कब आयु? बताए दिए होते तोहरो हिस्सा खनवा बनाए देई। चलो कौनो बात ना, अब से बनाए देब। लेकिन बहिनी, एन्हे तो हम पहिचाने ना, ई तोहरे सथवा के आहिन? अच्छा, अच्छा, कहीं तोहरे जेठान के बिटियवा त ना नहिन? नाही भौजी, हमार ननद हइन। ए बहिनी, आए खटिवा पे बैठो, शर्माओ ना, इहो तोहरे अपने घर है। ए बहिनी, अबहिन तो खनवा वनवा बना नाय बा, तू यहीं बैठो, जाके पानी पिए कुछ लेके आवत हई। रहा दो भौजी, पनिया वनिया लावे के, माई के बतिये सुन के पेटवा भर गए। बताओ भौजी, हमरे अउते न अउते माई उल्टा सीधा लागिन सुनावे, अब साथ में हमार ननदिया आए बा, अब उ काव सोची? इहे न सोची, भौजी अपने नैहर गइन, उहाँ कौनो इज्जत पइबे नाय कीन, जैसे उनके माई उन्हें देखिन उल्टा पलटा लागिन सुनावे। हम तो कुछ नाय कहत हई न बहिनी, तोहार माई उल्टा सीधा सुनावत हईन। हम तो भौजाई हई, अब हम कुछ उल्टा पलटा सुनाइत न, तिहे तोहार माइये कहतिन कि हमार बिटिया आयत, हमार पतोहिया देखी नाय पावत, जब देखो देख के हरदम जरते रहत है। अब आज तोहार माई कहत हईन तो हम ओहमे का कह सकित है बहिनी? जाए दे बहिनी, तोहार महतारी हईन, अगर तोहार माई कुछ कह देत हईन तो उनके बतिया के बुरा ना मानियो, चुपचाप सुन लिहू। वैसे हू बहिनी तू तनको तकलीफ ना किहू, तोहार माई मान जान करे या ना करे, हम तो तोहार मान जान करत हई ना। देखियो बहिनी, इहेन हमार भौजाई, महतारी से ज्यादा हमें मानत हिन। बियाहवा के पहिले जितना हमें मानत रहिन, उतना बहिनो मानत हईन, उतना मानत रहिए। यही मारे तुहे औरो लेके आए हैं बहिनी कि तनी हमरे नैहरवा में चल के हमरे भौजाई के देखो कि हमार भौजाई एकदम गऊ हईन, गऊ। और ससुररिया में हमार कौनो इज्जत नाय होते बहिनी, तू तो देखबे करत ही, तोहार भैया गरियावत हिन, मारत हिन, चुपचाप सह लेत है। तोहरा ही मारे हम अइबे करी थे भौजी, नाही तो माई हमें जैसन उल्टा पलटा सुनावत हिन, हम जबान के बहुत पक्की है, इहाँ नाय आई। लेकिन का करी, भाई भौजाई के मोह हम छोड़ नाय पावत ही। माई के मोह भले छोड़ दे, लेकिन भाई भौजाई के मोह नाय छोड़ पावत है। अबहिन कलिए तोहरे माई गोड़वा दबावत रहे, वही टाइम में कहत रहे, "ए अम्मा, तनी बहिनी के बोलाए लेव, बहुत दिन हो गए आइन नाय।" कहत हिन, "गोड़वा दबावे के हो दबाओ, नाय तो यहाँ से चली जाओ, ओकर नाव ना लेव।" अब का करी बहिनी, अम्मा के बात के तो हम जवाब दे ना सकित, काहे कि उन्हीं के साथ हमन रहे के बा। जैसे उ कहिए वैसे ही ना हम चलब। अगर आम के कहिए इमली है तो हम इमलिए कहे के पड़ी, आम ना कहे के पड़ी। वही में कहे वाली कौन बात बा भौजी, उ तो हम देखते ही हमरे उते माई मुँह फुलाए के बैठ गईन। और महतारी लोग हईन अपने बिटिया के देख के कितनी खुश होथिन। आ एक ठो हमार महतारी हईन, हम आई थे कितना दुख उनके हो जात है। जाके देखो भौजी, दुआरिया पे माई मुँह फुलाए के बैठी बा। माई कहत बा हमरे मुड़वा मुसीबत आए फाट पड़ा। अब तनी तू ही बताओ भौजी, बिटिया कहीं माई के मुसीबत होथिन? और इहो कहत रही माई कि अपना तो अइबे कि अपने सथवा एक ठो मुसीबत और लेके चली आए। अब तू ही बताओ भौजी, मान लो हम मुसीबत हई, हमार ननदिया ना मुसीबत है, एनहू के नाई छोड़िस, कहत मुसीबत लेके आए गए। ए भौजी, कहीं तोहरे सथवा आए के हम कौनो गलती ना न कइ दिए? इहो तो हो सकत है भौजी कि हमें लिया के चली आऊ, देखिन तोहर माई, यही तोहर मान जान नाई करत हइन। अरे नाही बहिनी, हमार सास ऐसन हइये ना हइन। ये तनी मनी गुस्सा जरूर करत हिन, लेकिन दिल के बहुत साफ हइन। अरे महतारी अपने बिटिया से ना गुस्सा करे जाई तो दूसरे केहू से गुस्सा करे जाई? जे आपन है वही के न मनई डांटत है, फटकारत है, कभी मनइबो करत है। कौनो गैर के त केहू कहे जाई ना, तू ना बहिनी बतिया समझतिउ ना। ए बहिनी, महतारी न कहिन है, केहू दूसर ना न कहिस है। इतना माख मलाल ना करे के चाही बहिनी, माख मलाल ताक पे दे दे। चलो खाए पी के अपन आराम।